एक से भले दुई, दुई से भले तीन। हे भैया, तहरे दुनो जने ना ये बुढ़िया पर निगरानी रखा, हम जाई, जाई एकरे घर मा लूट लाई। अरे सरऊ, ई बुढ़िया अकेले रहत ही, अब पपलही ही, एकरे घर मा त हमरन कबहू लूट सकित है, डाका डार सकित है। लइ चल सारे, उड़ाओ, उड़ाओ प्रधनवा के घर के वरिया ड्रोनवा उड़ाओ। लेकिन हे भैया, हम का कहत रहन ना, मुखिया के घर की ऊपर उड़ाओ। हाँ, मुखिया के घरे दुबइहा है तीन चार ठू, बहुत माल रखे हुइहैं। और जानता हो, माल का हमें बहुत ज्यादा जरूरत है। हाँ, हाँ, तब्बै तो कहत हा बुढ़िया के घर मा घुस के डाका मारी पहिले हमहीं। ज्यादा मलवा तुहीं लुकवा लेबे, ऐसा नाहीं होई। तीनों जने चराओ और इकट्ठा करो, ओकरे बाद मा तीन भाग मा बटी, तीनों जने बराबर बराबर लिया जाई। का रे सारे, कौनी वरिया उड़ावत है, कौनी वरिया उड़ावत है यार? हम कहन कि ले चल, ले चल नेतवा के घर के वरिया ड्रोनवा लेके चल, त काहे नाहीं मानते है तै? रह दे, हमहीं आपन वाला लेके जाइत है। हाँ, नेतवा के घर के वरिया, नेतवा के घरे बड़ा माल है, जाने हो? अरे सरऊ, धीरे बोलते हो, धीरे। बुढ़िया ही सोई है, जब कहूँ जागी गए, हमरन का देख ली, तब्बे गोहारी लगाई। धीरे बोलो, धीरे। धीरे बोलो, धीरे। बनत है बड़का डाकू, एक ठो बुढ़िया से डरात है। हे भैया, हम नाहीं डराइत है, काहे से कि हमें माल का बहुत ज्यादा जरूरत है। तू जहाँ कहा तहाँ हम लेके जाई अपन ड्रोनवा। हाँ, वहीं पता लगाई और वहीं उतारी। जानता है, हमरे ड्रोनवा में ना ऐसन कैमरा लाग बाटे, जहाँ चीज गहना, रुपया पैसा, माल मटेरियल है ना, वहीं चुंबक होइ जाई, चुंबक। और वहीं से हम माल उड़ाइब। और भैया, हमें आधा से ज्यादा का जरूरत है, तीसरी लियो तोहरे लोग, हम आधा ज्यादा लेबै। ये दूनो सारे अपने आदत से बाज नाहीं अइहैं, अपना दूनो तो पीटे जइहैं, हमहू का पिटवाए ढेरिहैं। अच्छा भैया, अब ज्यादा बोलो ना, निगाह ड्रोन पर रखो। हाँ, गरगरात बा हमार, जात बा ड्रोनवा, जात बाटे। अरे मोरी मैया, ई त जवन केकर हवा मशीनिया हुए, दादा रे दादा। हे अम्मा, बैठ जाओ, बैठ के आराम से देखो अम्मा, आराम से। का आराम से देखे भौजी, तोहे कुछ पता लता है कि खाली आवा बैठी हुआ आराम से चौकी पइया? ये आराम से देखे वाली चीज हुआ? जहाँ ड्रोन उड़ावत है कुल ना, वही घर मा चोरी करत है, वही घर मा। आ तोहे तिनची भर डर नाहीं लागत है। आ ललका भौजी दखिनहा भौजी भी खर्राटा मारे ही, गोहराए ना दोनों जने का। गए हमरे दू जने का तो जगाए लाई माई बिटिया का, अपना आराम से बैठे हुए। जाओ भौजी। का कहो बहिनी, जहाँ उड़ात है वही चोरी करत है कुल मिला। अरे दादा, हमें तो पता नहीं रहा, हम तो मजा लेके देखत रहे ना का। अरे हे ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया, उठ, उठ, ए, उठ। अरे या भौजी, या खर्राटा वाली भौजी, उठा, उठा, तोहार झुलनिया लइगा, चोर लइगा। अरे मोरी माई, कहाँ लइगा हमार झुलनिया, कहाँ लइगा दादा, कहाँ लइगा? वहाँ देखा, वहाँ मशीनिया लगा बाटा चोरवा दहिजरी के पूत, आ वही में चुम्बक लगा बाटा, जहाँ झुलनिया धरे हुए बा ना, वहीं से उ जाई चुभुक, जाई चुभुक का चुपका के लेके चला जाई, पर रह जाबू ताकी के। अरे हे ललका जिज्जी, ललका जिज्जी हो, तोहार झुलनिया नथियावा लइगा चोरवा, लइगा जिज्जी। अहि रे मोरी मैया, कहाँ लइ गए? ओहे ताका भौजी, ऊपर ताका, ओहे पर टांग के लइके जाई, ओहे ताका। अरे बाप रे बाप, भागो। अरे ये हमारे जिज्जी, कहाँ बैठी है जिज्जी? यही घर में कुल आए हैं, नहीं उतारत हैं। अरे जिज्जी, भागो, लुकाओ जिज्जी, नहीं पकड़ लइ जइहैं, ये हमारे जिज्जी चोरवा पकड़ लइ जइहैं तुहका। अहि रे मोरी माई, हम तक सोचबै ना किहन। हे भगवान, कुछ अइसन करो कि अनहन यहाँ से कहूँ चला जाए अंते। का करी हम, हमरे बिटिया के बियाह किहा हन, उहो चीज गहना ही धरे हन, हमार पाथी भर गहना बाटे। दादा रे दादा, हमार तो जीव निकरत बाटे, जे कहूँ कुल चोराए लइ गए, त अपने हम बिटिया के ससुराल वालन का का जवाब दियब? हे जीजी, हमार जीजी तू ही हिम्मत वाली बाटू, कुछ करो जीजी, कुछ करो, पकड़ो जीजी चोरवन का। यही घरा में होइहैं, कहूँ ना कहूँ छुपान होइहैं, दहिजरे जरूर है। देखतू नाहीं तब्बा कैमरवा लगाए है, निशाना साधे है जीजी, निशाना साधे है। नाहीं बहिनी नाहीं, हम ना जाब चोर पकड़े, कहूँ अनहन हमहिन का पकड़ी लइ गए तो हमरे झिनकुआ के बप्पा के का होई दादा, हम ना जाब, हमरे बड़ा डर लागत है। चलो बाला टली, हमरे कोठरिया कोरिया से निकरि के बहरिया गए, ललकी दखिनहिया कोठरिया कोरिया। अहि रे मोरी मैया, अब तो हमरे कोठरिया में हमरे चीजिया गहना में निसनवा साधे है दादा। अरे दादा, ई रे दादा, अब का करी हम, हमार जिज्जी, जाके पकड़ती जिज्जी। अच्छा, बड़ी चतुर हो, मने तोहरे लोग का जीव जीव हुए, हमार जीव ना हुए। जेकरे घर की ओरी जाए, जेकरे घरे निशाना साधे रहे, ते जाए पकड़े चोरे कहिया, जाने कि नहीं? हमरे घर से हटि गवा, अब हम ना जाब चोर पकड़े, जाओ, तोहरे दोनों जनी जाओ। बहुत डराते हो। सबके खेते में यहाँ लहसुन, मुरई, मिर्चा, साग पात, साग सब्जी एक्को नाहीं छोड़े रहे, चोरा चोरा लावा रहे, तब नाहीं डरात रहे हो। जब खुद चोर बनी तब नाहीं डरानी, आज चोर आइ गए घर में तो बहुत डराती ही। ए हमार जिज्जी कहा कहत ही उहे करमवा अपनो करत रही हुआ जिज्जी। ए हमार करित है हम, रुक। रुक जाओ, आइत है दहिजरू क नाती, अब्बा घुचिया बझाए के ना, अब्बा तहार मशीनिया हम लाइत है घर मा धइ लेइत है, रुक जाओ। रुक जाओ दहिजरू क पूतू, काहे भागत हो? आ, काहे भागत हो? अरे रुक, रुक, रुक दहिजरू क पूतू, रुक। अरे मोरी मैया, अब हमार जिज्जी बचाए लिहे, बचाए लिहे हमरे इनका चीज गहना रुपया पैसा। अरे हे मोटकी, अरे मोटकी, वहरिया ना जा दादा, ना जा, लुकाए जा। एन्हन बहुत खतरनाक होत हैं दहिजरी के पूते। अरे का अम्मा तू, एन्हन दहिजरी के पूतन से हम खतरनाक हई? वाह देखा वाह, एक दाई घुड़कियान, उड़ाए लइ गए, दूर लइके चला गए, दूर लइके चला गए, वाह झिन झिन तिनची तिनची देखात बाटे, उड़ाए लइ गए दहिजरी के पूत। अरे वाह रे मटकी वाह, कमाल कइ दिहे ते त कमाल कइ दिहे। अउ नाहीं त का अम्मा, हमार जिज्जी वैसे थोड़ा ना फेमस हिन, हमरे जिज्जी मा काबिलियत बाटे। अरे अम्मा, ओ दखिना, का हमार तारीफ करत हो? ई त ऐसा छोटा मोटा काम है। हाँ, कौनो बड़ा काम हमार देखा त जानो, कमाल करित हई हम, धमाल करित हई। अरे, ई का किहो हमार भौजी, तू कुल्हिन का भगाए हो कि फिर से बलाए हो? आ यह मेर आइ गइन कि मुड़वा पाइ गइन कुल मिला? हमार ननदिया हमरे सकती का, हमरे टैलेंट का पहचान नाहीं पाइस। अरे रे मोरी मैया, अरे हे मटकी, अब फुराए आइ गे, फुराए, मुड़वा पाइ गे दादा। अरे भाग ले, नाहीं पता खुद का ना पहचान पाइबे। हाँ। अरे हे जीजी, ऊपरा कोरिया ताको, ऊपरा कोरिया। अहि रे मोरी मैया, ई त हमरे अंगनवा में उतरत बाटे दादा। अरे मोरी माई, ये हमार जीजी, वो देखो चोरवा घुसी गए, घरा में घुसी गए। का बताई बहिनी, बड़ा ढीठ चोर बाटे। अहि रे मोरी मैया, ई दहिजरे के पूत त हमरे कोठरिया में हलि गए। बहुत नीक, बहुत नीक। ए, बूढ़ा का माल पानी लेके जा, लेके जा। एक ठे मुन्ने मिठिया नाहीं देती, कुछ भी नाहीं देती ना मांगे। आ, नाहीं तो लेके जा, लेके जा बूढ़ा का धान। ये हमार जीजी, ऐसा ना कहा जीजी, चोर चोरी लेके चला जाई तो का पाइबू जीजी, बूढ़ा के लगे रही तो कुछ ना कुछ मिली। हमार जीजी, बचा ले जीजी, पकड़ लाओ चोरन का, पकड़ लाओ जीजी। हाँ, तू ही बहादुर है, हमार बहादुर सिपाही जेठानी हुआ। हाँ, हमार जीजी, तू ही पकड़ पाइबो चोरवा का। गजब, गजब घर मा हलि गन। यह घर मा बढ़िया माल मिली। दुबइहा हिन दुबइहा, खूब रुपया कमा के धरे हैं, खूब चीज गहना सोना चांदी मिली। हम तो भइया मालामाल होइ जाब। हमार माली हालत जौन फटे हाल है ना, सब हमार दुरुस्त होइ जाई। हाँ? अरे मोरी मैया, ई तो चोर कम राक्षस ज्यादा देखात बा। रे दादा, रे दादा। ये हमार जीजी, अब का करबू? अब की एकवा चोरवा तोहरे घरा मा घुसा, घुसी गा घरा मा तोहरे जीजी हो। बहुत मजा लियत हू हमार, हैं? अब देखा का करिहा बड़की जीजी। अरे हमरन के मर्दन के मेहनत का कमाई हुआ, चीज गहना बनवाए हुआ, चाहे रुपया पैसा लाए हुआ कमाए के, मेहनत से कमाए के लाए हैं। ऐसन थोड़ी ना चोरन के हाथ हम जाए देब दहिजरे के पूतन के। आइत ही दहिजरू के नाती, आइत ही, सम्हरा रहा। पकड़ पाए ना, त एक जना का त कूट कूट का, कूट कूट का चटनी बनाइब, एक जना का त खूनी खूनी का, खूनी खूनी का भरता बनाइब। हाँ। या के मिला ही वरिया त आए रहा, कहाँ चला गया दहिजरी के पूत? देखी त हमरे कोठरिया में त नाई हलि गवा। चोरवा कहाँ छुपि गए ना जानी राम, चोरवा कहाँ घर मा ढूंढने गया, कोने कहूँ छुपि गए, कोने कहूँ छुपि गए, हाँ, कोने कहूँ छुपि गए। ननदिया से लिपटि गए ना जानू राम, चोरवा कहाँ। ना जानू राम चोरवा कहाँ छुपि गए, ना जानू राम चोरवा कहाँ। देखत ही अम्मा, चाहे जौन मुश्किल का घड़ी रहा, कुछ भी रहा, गाना गावत ही अपार हमहू का गरियाइ लेतिन, ऐसन त बाटी मोटका नाव। अरे बहिनी, त काहे चिढ़त है? उतना हिम्मत तो देखाए है बेचारी। अब इतना चार पांच मनई हन, बाकी अकेले डटी है, हमरे लुका खड़ी है, ई मारे डर के जीव दलदलात बाटे। हाँ, उ हिम्मत देखाए ही बेचारी। अरे वाह रे वाह पहलवान। यह बाटन मटकना, हम यह बाटन। तहरे पहलवानी से हम नाहीं डराइत है, हम होई चोर, चोर, पक्का वाला चोर। हाँ? तहरे घर का सारा सामान हम उड़ाए लिहन, उड़ाए लिहन। अब तुही के उड़ावे का बाकी है, संभरी रहू, कभो भी हम तुहका उड़ाए सकित है। अरे मोरी मैया, हे बचा ले, हे ललकी दखिनहिया, बचा ले, हमें बचा ले बहिनी। गजब बा भइया, जेतना सोचा गए रहा ना, वहू से ज्यादा धन निकरा इनके घर मा। अब हमार दुख दूर होइ जाई। ए भइया, अइसन काहे का करत हो, आ? थोड़ा बहुत लइ ल्या, दो चार खुराक सीधा पानी लइ ल्या, अच्छा आपन खाओ पियो बनाओ खाओ। अइसन काहे का करत हो? हमन के मर्दन के मेहनत के खून पसीना के कमाई कुल बटोरे जात हो, आ? नाहीं ठीक करत हो, नाहीं ठीक करत हो। हे मटकाओ, कुलीन घरे चुप्पे रहो, जौन हमरे तीन जने करित है करइ दिहो, नाहीं हमरे हाथे में काव है देखत हो, कट ढराइब एक एक जने का कट ढराइब। ये हमार ललका जीजी, बूढ़ा जौन पुश्तैनी हरवा रखे रहिन ना, देखावत रहिन अपने लोग का, उहो ले जात बाटे। हे जीजी, चल ऐसे चुप्पे से ना निकल के यहाँ से, चली गोहार लगावा जा गाँव मा गोहारी। हम सुनित हई, सुनित हई, के गोहार लगावे जात हो? केउ एक्कौ इंच हिल्यो, त जाने रहो, हमरे हाथ मा का है, देखे रहो। अरे मोरी मैया, जेकर डर रहा, उहै भवा। अरे वाह भइया, अब काहे देर लगा हो? बटोरा इकट्ठा करो पूरा माल मटेरियल, अउर लइके यहाँ से एक, दुइ, तीन हुओ, चलो। बड़ा माल मिल गए, बड़ा माल मिल गए। अब कहूँ काम ना करा जाई, चोरी चपाटी कुछ भी ना करा जाई, बैठ के एक महीना आराम से खावा जाई। अरे मोरी मैया, हम त लुटि गयन, बर्बाद होइ गयन दादा, अब का करी हम? अरे दादा, ई दहिजरा का पूतन के तिनचु भर दया नाहीं लाग। कोना आतर कुल खंघार लिहिन। अरे या दहिजरे का पूते। हम एक एक पैसा जुहाए रहन, कुछ भी नाहीं खरीदत रहन, जौन खरीदत रहन तौनो सींच के धरे रहत रहन, कब्बो पहिरबो ओढ़बो नाहीं करत रहन। यस कुल सफाई लइ गए, हमरा कुछ भी नाहीं रहि गए, लायक मुनरी नाहीं रहि गए। अरे दादा, जवन लइ गा तवन लइ गा, हमरे बिटियावा का सारा जेवरवा उठाई लइ गा रे दादा। अबहीं हलिया बियाहवा किया ना, साल भर नाहीं बीता, कुल चीजिया उठाई लइ गे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे, समधिन, आवा, बैठा समधिन, हमार दुखा सुने त चली आए, बहुत नीक किहो समधिन। काव कहियो, काव कहियो दुखा, कवन दुखा? हमें सब कुछ पता है। हम जौन चीज गहना देहे रहन अपने पतोहू का, उहे हड़पाई के मारा कुलिन घरे नाटक किहे बाटे, आ कौनो चोरी चपाटी नाई भा बाटे। हे बूढ़ा समधिन, तू हमरे पतोह का गहना ना जब्त करा चाहते हो, बाकी हम अइसन हुए नाई दियब। हाँ, तहरे घर का हम तलाशी लेब, तलाशी। लइ ले तलाशी समधिन, खुशी से लइ ले। आज हमरे ऊपर बीता है ना, अइसन बीता, अइसन भगवान केहू के ऊपर ना बितावे। घर मा एक लायक मुनरी नाई छोड़िन, दहिजरा के पुते, एह मेर के कोना कोना हेरिन, अइसे हमरे सब झांकी मारे डर के दुबका रही लुकान नहीं। अइसे दहिजरा के पुते निश्चिंत खूब लूटिन, खूब लूटिन। अच्छा, तोहरे कुल्हिन घरे जागत रहा और दहिजरा के पुते खूब लूटिन। कई मिला रहे? दू तीन रहे हैं, आ? तो तोहरे चार पाँच जनी रहे, तो धका दबोची नाई पावत रहे, आ? चोरवन कहिया। अरे दादा, हम सब समझित हई, तहन घर भर के नौटंकी। नहीं अम्मा, सही सही चोरी होइगा बाटे। यही अक्कसवा मा, यही अक्कसवा मा अम्मा कुल मिसिनिया उड़ावत रहे, गर, गर, गर। अब वही मिसिनिया में टांग के कुल लइके चला गए। कुलिन घरे सूत सलाह किहे हौ, या कहाँ भय हौ कि जवन बात एक जन कहिए, उहे घर भर कहे हौ। हाँ, ठीक है, ठीक है, हमहू चुप बैठे वाली नाई हन। देखो तहरे लोग से हम कैसे निकरवाई लीत है आपन गहनवा।